अरे मोरे भगवान हो, दू दू कंबल ओढ़े बाटी है और दुइ बोतल दारू पी ले गए, लेकिन हमार ठंडी दूर नाई होत बाटे है। बिना मतलब मेहरारू झगड़ा कइ देहे और नैहरे चली गई बाटे है। लागत बाटे है ओकरे नैहरे जाए के ओका लियाई के आवे के पड़े। अब जाते ससुर जी गोड़े ओड़े गिरब, ओकरे बाद मनाए के लेके आउब, ना हमार ठंडी दूर ना होए, हम मर मुरा जाबे ठंडी में। ससुर जी, पालागी। खुश रहा। कैसे चला? मेहरारू हमार बिदा करा, और का? बिदा उदा ना करबै। काहे के? वैसे के तू बहुत पियत उयत ना। अरे ससुर जी, ठंडिये भर बिदा कर देता ना है, कंबल ओढ़े, दू दू शीशी दारू पिनावत ही है, कौनो सूटे ना करत बाटे। मेहरारू रहे ना, सही रहे, ठंडी ना लागे। हम लेकिन बिदा ना करब। ना बिदा करबा त हम ही मरू जाबे, तहरे नाम लागे, फंसाए देब तोहका हम। ठीक बा, अच्छा हम आवत ही। हाँ, जा। बैठे, हम लिया के आवत। ए बिटिया, बिटिया। का बाबू? अरे आई हन तोहका आना है पगलू। हम जाबो अब न जाना कि नहीं आई। काहे के? नदी ग्याड़े दारू पी लेत ना, हमका खूब मारत है। त का करी? हे देखा बाबू, हम ओकरे नदी ग्याड़े लाई न जाब। हमार बियाह कतौ अंतै कइ दे, उहीं जाए के रहबै। और अगर जहाँ बियाह गवन न करबे, हम यहीं रहब चले। अब देखा, बड़की बिटिया के छोड़ दे मनसेधुएन कर, यहीं पड़ी यहीं, का करबै करी हम? हाँ बाबू, नदी गाड़ा छोड़ दे बाटे, हम का करी बतावा? का करी ना, ऐसन करी ने, तू यहीं ले चली जा तू, ये तो छोड़ते ही यहीं, यहीं ले चली जा और रहा, और बाटू रच के झगड़ाऊ, ओका मार के सही कह सकत हूँ। सही कहत ह बाबू। हाँ। ओका हम चाप के मारब। हाँ, बहुत सही। तू आवा, वहीं साथे विदा कर दी, जा। ठीक है बाबू। आवा। जा। आओ, ला लिया जा। ई तो हमार मेहरारू ना होई। केस ना होई? अरे, एकर हाथ होत करिए बा, हमार मेहरारू जो रही गोर रही, हाथ होत एकदम गोर रहा। हम ना चीन्ह मेहरारू आपन। मुँह खोलावा तू बस। मुँह खोलावा। खोल मुँह बिटिया तो। या देखा, ई होबे नहीं करे। हमार बिटिया तो है। हाँ, बिटिया है, लेकिन ये हमार एनसी बिया नहीं भरा है। एनसी नहीं भरा है? नहीं। तोरे ठंडी लागत ना? हाँ, ठंडी बहुत चपुआ लागत है। हाँ, तो सुना, चाहे लकड़ी तापा, चाहे कोयला तापा, ठंडी दोनों से जाए, जाए कि नहीं? समझ गया ससुर जी हम। हाँ, तब लिया जा। चला।